सीताराम, सीताराम। महाराज, पलागी। खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। सीताराम। महाराज का साइकिल चुराए के पड़े, बुद्धि लगाए, हमका लागत आए। महाराज का साइकिल बहुत अच्छी है, आज हम चुराए लेबे का। महाराजो आए हैं। यह देखा, महाराजवा सारे का मुर्गी खाए आए बा, देखा। अब इनका बताई सरऊ चूतिया बनाई हम। एकदम ताजी ताजी मुर्गी है हो, ये देखत ना बा। चली आज एका गरम मसाला में बनाओ। अब एका खोल ओल दी सब। मैं तो ये महाराजवा हियाँ का करे आए रहा। चला भाग, केहू देखत ओखत ना बा। चला भाग, चला भाग, चला मसाला के जुगाड़ करी। जाऊ बहुत तू गोश्त खाता, आता निकले, आज हम का साइकिल चुराई थी। बहुत चूतिया बना सबका। महाराज, पलागी। खुश रहा भैया, खुश रहा। हमार हथवा तनी देख लेते। देखी, अरे सफत बा का हथवा देखी, पगले है का एकदम से? हमार कहे के मतलब रहा, तनी विचार दे। हाँ, तेज बोला ना। चला। चला। ओम सीताराम, सीताराम। आवा। ओम इलीम किलीम इम में थाड़ बीड़ थाड़। हाँ। का बा भैया, के चौंकत आहा? का बा ई सब? देखा, तू पढ़ाई में बहुत बुद्धिमान हा। हाँ। ठीक है? हाँ। और हिड़िंग गिलिंग तड़म बड़िंग थाड़। चौंका जिन भैया, ई मंत्र आटा है। तू बहुत मेहनत करत हा। हाँ। ना? ओम जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस त्रिलोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। हिड़ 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 भथाड़ी। भैया चौंका ना, तू बहुत गरीब घरे का है। हाँ। ना, तोहार गरीबी दूर हुई है। हाँ। समझत हा? हाँ। तू पढ़े लिखे में बहुत अव्वल हा। अव्वल? जानत हा? हाँ, अव्वल का मतलब बाटे कि पढ़े लिखे में बहुत, तोहार बुद्धि बहुत तेज ही है। हाँ। समझत हा? और तू मेहनत बहुत करे में आगे हा। समझत हा? और तोहार रुचि जौन है, जौने मन लगाई देते, ओमा मन तोहार बहुत लागत है। हाँ, हाँ। ना? हाँ। तो कबड्डी खेले में तोहार मन लागत है। हाँ, हाँ, ना? लागत। और तो टाइगर कॉमेडी शो में तू कामो करत हा। हाँ महाराज। तोहार ओहू मन लागत है। हाँ, हाँ। हिल बीत हड़मा थड़बी मुड़ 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 महाजीर बनाए। हिड़िंग धड़ा महार धिंदा भड़ धड़ा भड़ धड़ा धिंदा भड़ धड़ा। शांत रहा, शांत रहा, शांत रहा, चौंका ना। ये हमार मंत्र आटे। ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः, ओम धीर भा पाड़ धीर मर्दान मर्दान। धीर भा भा धीर धड़ बा, हिंद धड़ मार धीर हमने। केस तू अकड़ा जाता भैया? अरे महाराज, ऐसे बोलते हैं एकदम, मंत्रे पता ना कैसे है। ये हमार मंत्र ऐसे न होबे करत है। चौंका जिन। हाँ। और जाने भैया? हाँ महाराज। तू कमावे बहुत। हाँ। तोरे बहुत पैसा है, लेकिन अबे ना आया है। हाँ। तोहार पैसा तोरे लगे बहुत आए। हाँ। ठीक है? और बाकी तू झगड़ा लड़ाई करे ना जानते है। नहीं। तू बहुत सुशील है। सुशील के मतलब जानत है? ना महाराज। मतलब सीधा साधा है। हाँ। तो तोहार संस्कार बहुत अच्छा, तू इज्जत दूसरे की बहुत करत है। हाँ महाराज। ठीक है? भीड़, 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 धाड़, भीड़, धाड़, भीड़, धाड़, धाड़, भीड़, धाड़, धाड़, भीड़, धाड़। और तू पढ़ लिख के बहुत काबिलता बनबे। हाँ महाराज। हाँ, तोहार जिंदगी बहुत सुखी में बीते। ठीक है? हाँ। और ई चीज के बताया मत। नहीं। ठीक है? और लावा तू हमका 51 रुपया हाथ दिखाई द्या। ठीक है? और मुट्ठी एका अबे खोले जिन, हाँ, एका बंदे करे रहा। हाँ। ठीक है? ठीक है। चला भैया, हमार निकाला। ठीक है महाराज। अरे मुठिया अब खोल ले, पैसवा निकाल के खोल ले, बाकी बंद करे रहे। ठीक है। ठीक है? और चलते ही हम। ठीक है महाराज, लेकिन हमरे माई जिन बताए। अरे हमारा दिन मोटा नहीं है, महाराज के काम बना है। ठीक है महाराज। हाँ, चलते ही, खुशी रहा, खूब एकदम जिया खा, ठीक है। हे चलते ही, अब तो गरम मसाला आइन जाए, अब तो बनबई करे हम गरमा गरम। अब अस मौका कबो न मिले हमका। अब महाराज के फंसाए ले आई, अब काम बन जाए आज। धर साले, धर, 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 हाँ? धर साले, चोर साले, चोर, चोर। का रे, हमार साइकिल चोरी करते ही बे? पहले साले के खड़ी कर साइकिल, खड़ी कर, खड़ी कर साइकिल, तो हम बताई थी। साइकिलिया माया। भाई, भाई कहती आओ, भाई, भाई कहती आओ तो, भाई, भाई कहती आओ। पकड़ा इनके पहले। का रे, साइकिल चोरी करबे? हाँ? साइकिल चोरी करबे? हाँ? चोरी करबे साइकिल साले निके? चोरी करबे? हाँ? चोरी करबे? और साले चोरी करबे साइकिल हमार? हाँ? चोरी करबे? भाईवा, बतावा, तोरे दुआरे हम आए ही, हाँ? ए सरो साइकिल चोरी करे आए हैं। खड़ा हो पहले। खड़ा हो, ये बतावा। अबे काहे हमार साइकिल चोरावत है तै? ई साइकिल हमार आ। तोहार दिमाग खराब है? भाईवा, साइकिल हमार आ कि नहीं? का बतावा? ई साइकिल हमार आ, चुतिया बे, हम नहीं किया है। इनके हाथ देखे के रहा, इनके छोटके भाई के। ई साइकिल हमार आ। दिमाग ना खराब करा, ना तो बड़ी मार तोका पड़ गया बे, थोड़े अच्छा महाराज, ई बतावा, एमन का रखे है तू फिर? हाँ? बताओ, साइकिल तो है तो। ए, हमार सामान है और का है? सामान है, एका निकाला फिर ले। पहले बाहर जा, बाहर जा। ये हमार साइकिल आ, हमार सामान है। ई साइकिल हमार आ। एमन का बताओ पहले, इनके सामने बताओ भाईवा के। काहे इनका बताए, काहे तोहका बताए, उ हमार चीज आ, हम आपन सामान खरीदे ही। जब हमार साइकिल आ, तो हम बतावत ही इनसे। दिमाग ना खराब करे। तोहो दिमाग जिन खराब करा, साइकिल हमार आ, बतावा का खरीद के तू टांगे आ एमन? कहत ही यार, हमार साइकिल आ, हमार सामान आटे। हम जौन चीज टांगे हम बताइ सकी थी, बताई भाईवा वहाँ सामने। अब बताओ तो महाराज। लागत है सरवा कतौ देखत रहन का हो। लागत है आज हम चुतिया बन गए का। अब भाई बेइज्जती। केकर साइकिल है महाराज? अब बतावा, फंस्या? हैं? ये भाईवा, ऐसन साइकिलिया हमार साइकिलिया तोहार ना होई। हंस लखोब। अच्छा, तोहार साइकिलिया? का? का तू खरीदे रहे एमा? एमा जौन खरीदे टांगी बाया। का खरीदे है एमा? एमन गोस है। राम, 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 राम। ऐसन हम बतावा ले महाराज, इनका बतावा केहू? ए महाराज, ए ससुर, गोस खरीदे तू? अरे यार, ऐसने साइकिलिया हमारो रहे बच्चा। नाही, तू जौन कहे हम गोस खरीदे ही। बताओ, तू गोस खात है? नाही, राम, राम, राम। गोस ना खरीद, पर यार, ऐसने हमारो साइकिलिया रही यार। हमका लागत यार, हम पर एमन गोस है, दिखाई? अरे राम, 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 दूर रखा, दूर रखा। देखा? सीताराम, सीताराम, ना भैया, नाही, नाही, नाही। नाही, एका हम ना वो लेबा। भैंसा गोस आई। अरे सीताराम, सीताराम। यार, लेकिन यार, ऐसने हमरो साइकिलिया रही यार, भाईवा। बतावा तू। लागत है यार, हमार साइकिल कौनो लेके चला गए। हो सकत। प्रणाम महाराज। जा भैया। चली हम आऊ। जा, खुश रहा भैया। चल अब। महाराज के बनाइ दे चुतिया हम। साइकिल हम आवे नहीं। भाईवा, हमार साइकिलिया हेराइ गया यार। अब का बताई यार, अब कौन मुँह लेके जाई घरा यार? हाँ, इहे यार, बुरे काम का बुरा नतीजा। आज हम गलत काम करत न होई, ई चोर साला हमका चूतिया बनाए ना पावत। हे प्रभु, हम आज के बाद ई सब गलती ना करब। जौन हम पाप करे होई, ओकरे लिए हमका सजा दे दीहे। हम क्षमा का आभारी, हमका माफ कर दे प्रभु। आज से हम गलत काम कभो न करबे। हमका सबक मिल गया है प्रभु, सबक मिल गया है। भैया, भैया रुका, भैया, भैया, भैया। हाँ महाराज। भैया रुका यार, भैया गलती हो गया यार। भैया ऐसा है ना यार। तोसी हम कहे महाराज ने, आइ गया आखिर हमारे लगे फिर से तू कहे रहे तोसी। अब जरूर। लेकिन भैया बताया जिन केउ से, हाँ? ना, केउ बताब ना। हाँ। भैंसा गोस खाता महाराज। राम, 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 राम। अब छोड़ दे, सब भूल जा भैया, भूल जा। अब हम आज से सुधर गया। भगवान के देखा। आज से हम गलत काम ना करबे। हमहू चोरी ना करित। तोका हम देखे वहीं, जब लेत रहा तबे। चला ठीक है भैया, आज के बाद हम गलत काम ना करबे। आज से हम प्रभु राम के एकदम भक्त बन जाबे। ठीक भैया, ठीक। हाँ, लेकिन भैया कुछ बताया ये। ना, केउ बताबो ना। एक अंदरे रखे रहा। हाँ, ई करबो न करे पर। बहुत, अब कबो न कर भैया। हाँ। नहीं, बहुत बदनामी हो गया हमार। ठीक है भाई। ठीक है भैया। ठीक महाराज, ले जा। ठीक है, ठीक।